कैसे परदेसी? हाँ। परदेस से लौटा है का? हाँ, परदेस से यार। वाह, वहीं पहिले परस तो कब्बे बोलाते, तू सुनते ना यार। हमका? हाँ। अरे यार, ना सुन पाए रहा हो, बतावा, का भा? कब्बा दौड़त दौड़त आत रहे, मैं तोका हम पकड़ पाए। अच्छा, पकड़ लिया का? हाँ। चल, बढ़िया करा, तब बतावा, केथा बरे पकड़ा? सुने परदेस से लौटा है। हाँ, अरे यार, तोका तीन दाएं बताए चुके परदेस से लौटे। देखत रहा या बैग वैग या मोबाइल, चश्मा सब हल्के में लेहा का यार? तो बिस्कुटो उस्कुटो लाई नहीं होगा। बिस्कुट? हाँ। और का यार, परदेस हल्के में लेहा का तू ले? खियावा फिर। पकड़ा तो बताई। ले, पतंजलि के बिस्कुट आई, पतंजलि के। यार। पतंजलि का आई। अब तोहार आए भैया, उताई दई है, जा, खा भैया। जेब में भर लेते बाद में। हाँ, खाए। चल रहे फिर। हाँ, चल। जय राम। हेलो, हाँ बाबू, हाँ पहुँच गया है, वहीं मुबारकपुर उतरे है, वैसे सीधा खेतरिया, खेतरिया मस्के ही बस, या पहुँचे वाला ही। हाँ, खेतरिया से बस ऐसे पहुँचे ही, टेंशन ना, ज़्यादा टाइम ना लागे। हाँ, हाँ, बस, बस पहुँचे। अरे तू टेंशन ना ला, हम पहुँचे वाला ही बस। बैग वैग तो एकदम फुल है। हाँ, बस या धान वान कटत है ना भैया? हाँ, या इधर कटा उटा है। अच्छा, आवत ही, चला। हाँ, रखा, आवत ही। परदेसी भैया, आओ बैठा। हाँ? तब परदेसी भैया, कुछ कमाई उमाई चलत रही है? हाँ यार, कमाई उमाई एकदम बिंदास होत रही। तब यार, गाँव का हाल है, बतावा? सब ठीक ठाक है। ठीक ठाक है। जब कमाई करे, कुछ टाफी उफी लेहे हा? टाफी? हाँ। अरे यार, कमाई गए रहे, टाफी न लिया, तुहूँ बताया, तोहका सब बरे यार। रुका, निकालत ही की। ओ गंगा पार से उड़ी टिटिरी बैठी। बैठी, कहाँ बैठी? गुलर की डार बैठी, गुलर की डार बैठी, गुलर की डार। ले, ई लंदन डेयरी कंपनी का है टाफी, एकदम ब्रांड बनवाए, तुहिन सब बरे ला। तब चली? अबे घरे ना पहुँचे रहे, जाई घर होई आई ना। हाँ, हाँ। चली फिर? हाँ, चलो। चल। अपना करेजा जैसे राखब संभाल के, दे दो ना दिल। कबे परदेसिया? हाँ। तो ये कहाँ से आवत है? परदेस से। तो हमार 10,000 रुपये उधार ले रहे। केस के उधार? काऊ? 10,000 जौन रुपयवा लइके गवा रहे उधार, कहे अउबे तो देबै। परदेस मिला है मौके से। पहले बैग दे। अरे रुकबा सेठ, पहले बैग दे। सेठ, रुका यार, रुका, पहले रुका, बैग दे। रुका, हम बतावत है। पहले बैग दे। पहले सुनबा, पैसवा हम लइके आवत रहे परदेस से। हमार ट्रेनिंग में पैसवा सब छोड़ लेहन। हमको ये सब कुछ ना जाने यार, पहले तो बैग दे बताई। अरे सेठ, सेठ, बैग। सेठ यार, थमा रहा, एक आध महीने का टाइम दे, कि धान उन बेचब, घरे जात है। यार, तोका 3 महीने का टाइम दे रहे थे, ना दे पाए, चल दे। अरे यार, पहले बैग दिखाओ तई। सेठ यार। पहले बैग दिखाओ। अरे यार, सेठ। सुनिए यार, मैं चैन। सेठ यार। कबे पैसा कहाँ धरे है? पैसा बतावत है, ट्रेन में चोराई लेहन है। अरे, पैसा जल्दी दे। अब बानी हम नहइले आज से मुँह से, आवतारे सखी। अरे यार सेठ, कहा तई रहा दे यार सेठ। तो मारे रुपया पैसा मिल के बाटे, लाई ले भाई हम। अरे यार सेठ, वही हमारे बाबू घरे न रहा गई ही। हाँ। ले, अब जे, अब जे, हमार काम होई जे अब। जे, जे अब। अब दोबारा सेठ, दिखाया जी, सेठ जे। पा लगी। हाँ, पा लगी, जियत रहो, जियत रहो, जी। तू सारे मरबे, सारे तोहका पानी नहीं मिली। सारे। ए गहुआ की बाली पाके, आमवा बउरी गइला, खेतवा में झूलेला अरहरिया हो, अरहरिया हो, पिया होई गे गुलरी के फूल। ए खेतवा में झूलेला अरहरिया हो, पिया होई गे। बाबू, पा लागी। पा लागी रे, तो कब आया है? अरे, वहीं फोनवा लगाए रहे, आवे, पूछे तहाँ कब आया है। अच्छा, अच्छा, पहुँच गया है? हाँ। अच्छा, ठीक, आ जाते हैं, भोक्का सुलगाए रहे। बेटौना बे। हाँ बाबू। आओ बे, हियाँ आओ। का भा? हियाँ आओ, काम आई, जल्दी आओ। रुका रहा, आवत ही। हाँ, जल्दी आवा। हाँ बाबू। बैठ। का भा? अरे, कमाए धमाए का आया है, कुछ बा? गा रहे कमाए, तनी से रस्तवा में मजे के मिला, मिल गए बिस्कुट, टाफी, पैसा वैसा सब खतम होइ गए। सब खतम होइ गए? अब रस्ता में मिल गए, पहली बार परदेस से लौटा ही ना, तो का करी अब, सब लइ लेहन। सब लइ लेहन तोहार? सब लइ लेहन। पैसो वैसो बा? पैसवा एक मिला, जौन घरवा बनावत रहे, उधरवा लइ गए रहे। रस्ते में सार छीन लेहे बैग वैग पूरा। उठा ले अपन बैग। उठा ले। जा बैग। सारे नाही तो ये कमाए का ही है तू? हाँ? निकाल बैग अपन निकाल। नहीं, तुरंत फिर जा कमाए कर। चल। निकाल बैग रे। निकाल। हाँ, तू कमाए जा। आवत रहनी सखी तहरा गलिए में, आवत रहनी सखी तहरा गलिए में, ओए हाय गलिए में, दैया मार देलक बिच्छी।